तुम हमको पिलाओगे पैंट खोल के, हमको पिलाओगे चड्ढी खोल पिएंगे। का बताई सरवा, दारू पिए के बहुत मन कहत है। हमरे पास एको रुपये बा नाई, और घरे जौन कुछ रहा बेच के सब दारू पी लेगे। अब का करी, का करी, का करी? हाँ, एक काम करी, घरे बैठे कुछ मिले ना, पहिले घरे से बहरे चली, का पता कुछ न कुछ व्यवस्था होइन जाए। हाँ। No, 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 no. अरे सरवा क देखाई तो हमार साइकिलिया उठा लेके चला जाता है। अरे सारे, रुक, रुक, रुक। अरे सारे, कहाँ थे सारे, हमार साइकिल दे जा। अरे सारे, दे जा हमार साइकिल। रुक जा सारे, मारब सारे, तार काम सारे छितराई जा, जान लहा। अरे सरवा, अब तो हम बर्बाद होइ गए। दूसरे के साइकिल मांग के लाई आ रहे, ई सरवा चोर उठाए लाई गवा। अरे रुका, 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 कहाँ साइकिल भगाए चला जाते हैं? अरे ससुरऊ, नइके जात ही ठेका पे। हमका लागत बा तू जात है ठेका 75 वाली लेवे। ससुर नइके ठेका पे जात ही, 75 वाली न लेब त और का लेबा? अच्छा भैया, ये बताओ, साइकिल ये कहाँ से तू पाया है? अरे सारे नइके, ई साइकिल ये ना हमरे मौसी दीन है। अच्छा। हाँ, कहिन जा तू एका लेके अपन खर्चा बर्चा चलावा। अरे भैया, मऊ लिया चलता, रच्ची पिया देते हैं। हाँ, एका जा बेचब, तब जा पियब। और तोका का पिया है? अरे रच्ची में मऊ पिया। कुछ ना, भाग सारे, यहाँ से भाग जा, भाग। अरे भैया, रख के ढक्कन में पिया जाए यार भैया। अरे कहा तैने पियब ना, भाग यहाँ से। अच्छा जाता, लेकिन चल रहा है ना। हाँ जा, ससुरो नइके। आज हमार काम बनी बैठा। का भैया, कै ठे चाही? भैया, एक चाही, वो इंग्लिश वाला, एकदम प्योर। पैसे वैसे लाई है? पैसे? पैसे तो ना ले जाए यही। अच्छा, एक काम करा, यहाँ से जितना जल्दी हो सके निकल ला। भैया, रुको, रुको, रच के। पैसे तो ना लेके आई ही, लेकिन साइकिल लेके आई ही। साइकिल ये हमार ले ले, दे दरुइये। अच्छा, चलो, ठीक है। अच्छा, साइकिल ये कहाँ बा? अरे, यह भैया, यह। अच्छा, ठीक है, ले। साइकिल वाइकिल छोड़े जाए। अच्छा, ठीक है, दा। हाँ, अब तो काम बन गए। और चेला? ठीक बा गुरुजी। ठीक बा? एकदम मस्त है, बढ़िया है। कुछ खाए पिए के मन नाहीं कहत बा? मन तो कहत है तो, लेकिन सरवा कुछ मिलते उलते ना है, कहाँ से खाई? एक काम करा। हाँ। ए, जंगल में थोड़ी कुछ आए। ई तो बात सही है। अगर खाए के होए, तो कतौ जाए आवे के पड़े। ई तो बात पदे वाली करता है गुरुजी। ई जान ला कि हमरो खाए के बहुत मन कहत है। अच्छा। एक काम करा तू। चला जा आमापुर। हाँ। आमापुर से ले आवा, जवन तोहार मन कहे, चाहे चाउमीन मन कहे, चाउमीन ले आवा। नहीं भाई साहब, गुरुजी हम चाट ले आब ना। चाट खाबा तू? और का? चला तू चाट खाई ले आ, लेकिन हमका भी दे 10 रुपये फुल्की पैक कराई ले, हाँ? ठीक है। और एक प्लेट चाउमीन पैक कराई ले। ठीक है। तोका जौन मन कहे तौन खाई ले। ठीक है। जा जल्दी से जा। जात ही, 10 रुपये लेब जलेबी। हाँ। और 10 रुपये की चाट। हाँ। और तोरे खातिर चाउमीन फुल्की। हाँ, हाँ। चला ठीक है, जा। जात ही। आपन चाहे खाई ले, चाहे पैक कराई ले आए हो, सथोई खाए हो। ठीक है, ले तो आओ, वहीं खाई जाए साथे साथे। हाँ, जा। झूम बराबर झूम शराबी, झूम बराबर झूम, झूम बराबर झूम शराबी, झूम बराबर झूम। काली घटा है, मस्त फंसा है, काली घटा है, मस्त फंसा है, दारू उठा के घूम, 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 झूम बराबर झूम शराबी, झूम बराबर झूम, झूम बराबर झूम शराबी, झूम बराबर। छिनार, ये दारू भी क्या चीज होती है साली, कहाँ से कहाँ लेके चली आती है। अभी आगे और सुनो। हर महुआ है अंगूरी, इसको पीना बहुत जरूरी। हर दारू भी अंगूरी, इसको पीना बहुत जरूरी। हर पीने वाले खूब पिए, चाहे चड्ढी तक बिक जाए रे। महुआ भी अंगूरी, इसको पीना बहुत जरूरी। हर दारू है अंगूरी, इसको पीना बहुत जरूरी। हर पीने वाले खूब पिए, चाहे मेहरारू बिक जाए रे। महुआ भी अंगूरी, अरे दारू भी अंगूरी। महुआ भी अंगूरी, अरे दारू भी अंगूरी। अरे महुआ है। अरे सरवा, ई के है? और जौन हिये लेटा है, रह जैसी पूछी तो। ए, हिये का करते हैं? चल उठ, निकल ले, निकल ले। अरे तइ के है बे? अरे जौन हिये ससुर, आई है। हिये बेफालतू कुटिया कचरा करता, उठा, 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 उठा। ना जाब। चला जा ससुर, नहीं ले चला, भैंस अगर हम उठा के भाग जान ला। अरे जा भाग। अरे सरवा, ई त हमका झटक देता है। रह जा ससुर, तू ऐसना मनबा हमसे। जात ही अपने गुरुजी के बुला के ले आवत ही, उनसे त मनबा, हियाँ से जाबा तब। रह जा ससुर, तोका बताई थे। अरे महुआ है अंगूरी, इसको पीना बहुत जरूरी। अरे गुरुजी, अरे गुरुजी, गजब होई, गजब होई। का चेला? अरे अपने हुई कुटिया पिछवा ना, हाँ, हाँ। एक सरवा बेवड़ा आई है, बेवड़ा। हाँ। हाँ, दारू पियत है। हाँ। और ओका सरवा के हम समझावत है ना, हाँ। कहत है, "हियाँ कुटिया कचड़ा जिन करा, चला जा दुरिये पिया।" हाँ। उ सरवा कहत है, "ए, हट जा हियाँ से।" अच्छा, ऐसे कैसे? और का, गुरु के चेला होई, कौनो मतलब ही ना निकला। अच्छा, ऐसन बात है? हाँ, हाँ। अच्छा, वो बताओ, कहाँ बा उ? बा अपने वही कुटिया के एकदम बगलिया, एक हाथ रच के और हरी आ जाता है, हाँ। अपन टटकी गिर जाता है। हाँ, एक काम करा, पहले चला दिखाओ, बताए। आओ, चला। चला। हाँ, चला। हम समझाई सारे के। हाँ, गुरुजी। कहाँ बा? या सरवा। ये ससुरवा, यही कहाँ ई गोल्डा, ए लड़के, ए, उठ पहले, उठ, उठ। तो ये बेवड़ा सेवड़ा की जगह ही ना है, उठ, भाग, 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 भाग। काव क्या, काव क्या? ये, भाग जा, भाग जा, भाग जल्दी, भाग जा, भाग जा। ना जा। हाँ? ना जा। अरे यार, भाग जा यार। पहले तू हमरे सवाल के जवाब दा। अरे तबे हम जाब। अरे बच्चा, ये कुटिया के महाराज है, साधु है, तू ये पहले भागा, तोरे जवाब ववाब ना दे, भागा, भागा। ए, सुना पहले। हाँ? हमरे पहले सवाल के जवाब दा, तब हम जाब। अरे यार, चेला का देखा था, हाँ? अरे ससुर, दारू पिया, दारू के नशा में कोनो सवाल ववाल जिन करा ना, ना उल्टा सीधा बोल देबा, मार खाई जाबा। नहीं, नहीं, पहले हमरे सवाल के जवाब दा। अरे ससुर, तोहरे सवाल के जवाब हमार चेलवा ही दे ले। बोला, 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 बोला। हाँ, अच्छा, ई बतावा। हाँ, पूछा। ये धरती पे सबसे बड़ा के है? अरे ससुर, एमें कौन बड़ी बात है? तोरे यहाँ सवाले के उत्तर ना हमरे गुरुआ जी बताए ले हैं। अटकाया तू सरऊ, अटकाया। हम तोहका देखाए, तू गुरुजी के देखावा। ए लौटे, फिर से बोल, सवाल का रहा? ये दुनिया में सबसे बड़ा के है? ए, इतना आसान सवाल? ये दुनिया में सबसे बड़ा धरती माता है। गलत। हाँ? गलत है? वो कैसे? जब धरती मइया बड़ी, तो शेषनाग के फन पे क्यों पड़ी? चेलहवा? हाँ गुरुजी, चेलहवा ना है, पहिना कहि दे। अरे ससुर, का कहता हम गोरू वही? आए हम चेलहवा ही। अरे वो ये मतलब चेलवा, चेलवा, चेलवा। हाँ। कहता एकर बात ये कुछ समझे? कुल समझे, कुल समझ गए। का समझे? शेषनाग बड़ा है। हाँ। गलत जवाब। फिर गलत जवाब। वो कैसे हो? जब शेषनाग बड़ा, हाँ? तो शंकर जी के गले में क्यों पड़ा? हाँ, वही समझे। भुलाए जाए सरवा, हम तो भुलाए जाए थे। शंकर भगवान ही बड़ा है न यार। गलत। गलत। हाँ? फिर गलत। फिर गलत? हाँ, जब शंकर जी बड़ा, हाँ? तो कैलाश पर्वत पे क्यों पड़ा? हाँ चेला, समझा को? हाँ गुरुजी, समझे। कैलाश पर्वत वही बड़ा है। हाँ, कैलाश पर्वत वही बड़ा है, कैलाश पर्वत वही। ना। हाँ? कैलाश पर्वत नहीं बड़ा। जब कैलाश पर्वत बड़ा, हाँ? तो हनुमान जी के हाथों पे क्यों पड़ा? अरे सरवा, ए चेला। हाँ गुरुजी। हनुमान जी बड़ा है यार, हनुमान जी बड़ा है। पते वाली बात है। फिर गलत। हाँ? हाँ। अरे जब हनुमान जी बड़ा, हाँ? तो राम के चरणों में क्यों पड़ा? तब राम ही जी बड़ा है। हाँ, हाँ, राम ही बड़ा है, राम ही, राम ही। एक घूंट फिर पी ली तब बताई। हाँ। राम नाय बड़ा। हाँ? जब राम बड़ा, हाँ? तो सीता के पीछे क्यों पड़ा? अरे सरवा, तब तो सीता ही बड़ी। सीता ही बड़ी। हाँ। ना, सीता नाय। हाँ। जब सीता जी बड़ी तो जनकपुर में क्यों पड़ी? चेला? हाँ गुरुजी। अबहीं समझा? हाँ। का समझा? यही की जनकपुर ही बड़ा। हाँ। नहीं, यह गलत है भैया। जनकपुर नाय बड़ा। हाँ। जब जनकपुर बड़ा, हाँ। तो धरती पे क्यों पड़ा? अरे सरवा, कब्बे तोका कहे हम धरती बड़ी आएंगे। और का? बात बात पे बात फिर आया वही बात इतना। अब धरती बड़ी है तो वही बात पउबे करबई। ना। हे भैया, एक काम करा, हमसे ना बताए पउबे, अब तू ही बताए के बड़ा। हाँ भैया, हाँ बतावा, हम सब परेशान होइ गए ही। अच्छा ई बतावा, हाँ? तू साधु हा? हाँ, हाँ, हमहू है नहू, हम गुरु चेला हैं। अच्छा? हाँ। तब काहे नाहीं बताए पाया? ए भैया, ना जानत रहे, ना बताई पाए, गलती होइ गई। तोका के साधु बनाई दे? अरे, केहू बनाए से नाहीं, हम अपने बन गए, गलती से बन गए, गलती से। अच्छा? हाँ, हाँ। बताई के बड़ा? हाँ, हाँ, बताई दे, बताई दे। आपकी बहुत बड़ी कृपा है, बताई दे। सुन। हाँ। सबसे बड़ा ऊ जे हियाँ पी के पड़ा, यानी कि हम। हाँ भैया, तू ही बड़ा है जानता है। हाँ भैया। लेकिन हमार कुटियो छोड़ के चला जा भाई साहब। ना। हाँ? तू सब जा, जा घरे। जा अपने अपने घरे तू सब। हाँ, चला आवा, चला जाए यार, का यार। आवा, भाग गया, आवा, चला आवा। जाए चाहे जिन जाए, भाग गया बा। जा, जा, जा तू सब अपने अपने घरे। अबे सब गएन घरे, अब हमहू चली अपने घरे। ऐसी कौनो छौड़ी नहीं जो दारूबाज के पीछे दौड़ी नहीं। झूमेंगे, गजल गाएंगे, लहरा के पिएंगे। झूमेंगे, गजल गाएंगे, लहरा के पिएंगे। झूमेंगे, गजल गाएंगे, लहरा के पिएंगे, लहरा के पिएंगे। तुम हमको पिला